गोबरवा। का ए बाबू? गोबर। का बाबू? अरे, कहाँ बाटे गोबरवा? ओ तो गोली खेलत है। ए, जे बोलाए के ले आवत, ओका सारे के बोलाए रही थे, तो दिन भर गोली खेलत रहा तू। के आया? गोबर, ए गोबर। हाँ। तोका तो बाबू बोलात है। किथा भी नहीं? तोहार दुखुआ रही है। दुखुआ रही है? हाँ। चलो। गर्मी गुजगी डाल खड़ा कर देगी। अरे यार, तू यार काहे फाड़त है यार, तू हमार फालतू में। गोली खेलत है? नाहीं, गोली ना, गोली देखत रहे। देखत रहे गोली, तोके बोलाए रहे ने। चला इधर बैठ, बैठ बस। अरे, तोहार आज देखुआर आवत है। अब गोली खेलत तोहका देख लेहन न सरऊ, तिहू जो है तू लड़ुआ रह गया बे। नाहीं तो गोली खेलबे न करब ना हम आज। हाँ, तब जे बिस्तर उस्तर लगाओ, तैयारी कर, परवा सही सरऊ गोली खेल। जे बढ़िया बिस्तर उस्तर लगाई के एकदम वीआईपी व्यवस्था कर। तोहार देखुआ रही है सरऊ, शादी हो गया, दू चार लड़के के बाप हो गया होता तू अब तक। जा, जा, जा जल्दी कर। अपने बेटे के बात ये कि खटिये बनवाए है, तो कहाँ बिस्तरा और लगाई? यही पाछे उठे, यही भी लगाई देते हैं। अरे, हाँ, जे लेके आओ पहले तब बिस्तरा। हाँ, लेके आवत है। ए, अति कह दे हैं। आ गया बचवा। हाँ। आ, आ, बैठ भाई। आ, आ, आ। और का हाल बा? हाल चाल ठीक बा, आवन बतावा। तकलीफ तो नाहीं है? नाहीं, कौनो तकलीफ नाहीं बा। और हमार पतोहिया? पतोहिया ठीक बा। और हमार मम्मी कैसे बा? का समधिन, एक बार बार पूछत है। आए, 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 अब हमार समधिन होए वाली बा, पूछब न त क्यों लगबा? अरे, जब होबा तब पहले अपने लड़किया के बुलावा, बातचीत होए, अब देखी तो आ लड़किया ठीक ठाक बा कि नाहीं बा। ऐसे पहले समधिनी के नाता जोड़ लेत है। अरे, ठीक बा, बुलावत है, बुलावा, पहले हमार बातचीत सोना होए। लाखों में एक सोना बा। पहले बुलावा। ए गोबर। हाँ बाबू। अच्छा, देख बेटो, गोबर कहाँ बुला वो तो लिया? गोली खेलता है। अच्छा, बुला लिया, ओका सारे के मना कह रहे हैं, बे सुबेरे गोली जिन खेलता है। बढ़िया से गार्डिंग दे भाई। लगता नहीं यार, रखे रहा, लावा जी ने। गोबर। हाँ। तो पता बाबू बोला। ये यार, मर गयो रे ने। तेरे गर्मी को गिरा धोके खड़ा कर देंगे। का यार, डरावत रहा था हरदम तू। का अभी? अरे, तोहका मना कह रहे सुबेरे ने, गोली जिन खेले। गोली के खेलत रहा बाबू, हम तो देखत रहे। चल अच्छा, गोड़ छू, गोड़ छू, तो देखबे करत है। केकर, केकर, सबको गोड़ छुआवत रहे। अरे, कहाँ देखिया रहन, वहाँ दे एक डंडा। बैठ, बैठ। अरे सरवा। ऊपरा बैठ जे भाई। ऊपरा बैठ जाते। जे अच्छा बैठ जिन, उठ जे पानी लेके, उठ जे पानी लेके। का बोला लिए थे, बैठे ना देके पानी। कुल मैं लिया है, हमार देखो आके सभी ने दबाई है। अरे बातें तही से लेके आए, लेके आओ जल्दी। ए बाप रे। ले बच्चों, पानी पिए, पानी पिए भैया। रख, रख। चलो कुर्सी बैठ, बैठ कुर्सी। बहुत सुंदर हमार लड़किया बा, खरा सोना है जाने। सुबेरे उठत है, मंजन करत है, तुरंत जात भैंस चरावे। अब आए दूध में क्या रे, दूध पिए, माठा पिए, खाए पिए, एकदम, एकदम तगड़े हमार लड़किया बा। देखा हा शरीर हृष्ट पुष्ट बा। पानी पी ले, पानी। अरे चम्मच उम्मच मंगवा ले होता। चम्मच हमरे घरे केहू ना खात। हमरे घरे खाए के ना बेटवा। चम्मचवा लिया होता तो रख स्टाइलिश बनता। आजकल जमाना बदल गया बा। अभी हाथे से चुटकी से निकाल के ले ही बतावा। खाना का चम्मच से खात है का? हमरे घरे खाना सब हाथे से खात है। चला बेटवा, जैसे तू कहबा वैसे ही मान जाए। अच्छा, मैं बहुत होनहार बा, देखा, बहुत अपने परंपरा का बहु मानत है। इंग्लिश टॉयलेट में हिंदी तरीके से चाय खागत है। लड़के हमार बहुत समझदार बा। ए, हम बाइक से ना है पहने, ना तो पुरनके वाले मॉडल की है। काहे के बचवा तोरे परेशानी का बहुत सील का? नाहीं बाबा, हमार ने वो हम बैठी नाहीं पाए, जिस कुर्सी बैठे, ये बैठ के हम नाहीं कह पाए, ये नाते आराम बैठी थे। और बच्चा कई तक पढ़े उढ़े है? 10 तक। काम उम करत है कि नाहीं कतौ? हाँ, करी थी ना बम्बई में। बम्बई में कौन काम है? इसकी टोपी उसके सर। अरे यार, ये तो नाम पहली बार सुना है। हाँ, ये आप ना समझो, ये जैसे किसी कंपनी से माल उठा के दूसरी कंपनी को ले जाके थोक के भाव में देना। चला बढ़िया, गुजर बसर होइ जाता। कितना कमाई लेत है? पाई जाए थे 10 लाख रुपये महीने खवाए, काटे पीटे 5-6 हजार बच गया था। चला ठीक बा। बढ़िया लगा हमार लड़की। जा। हम तोका फोन करब बच्चा। चले, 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 हाँ? ठीक। जैसन होए फोन करब, लड़किया तोहार हम देखिन ले, देहे मुँहे ठीक ही बाटे। यह रह जेकर, चला हम फोन करके बताई कैसे का बा डिटेल में। ठीक बा? तो चल दे, हाँ। बियाह में जान तो खर्चा पानी लागत है, तैयारी करे के होए, पतोहू के अपने गहना गुरिया बनावे के होए। अब समधनी से मिले के बाद थोड़ा जल्दी हो गया तो वहाँ कह दे। नाही चाचा, एकदम बहुत ध्यान बताई तोका, जल्दबाजी में बताऊ। ठीक बा? हाँ, तो समय हो गई। अब उतना ना ही उठावे चाहत हैं। जा बचवा तू, जा। जा। चल। केहू दुआरे केहू देख लेत है, तू ज्यादा मेहराई लागत है। केस हमरे ससुर से बार बार हमरे सासू के बारे में पूछत रहे। अरे पूछत रहे कि नहीं आई दइहे, तुमसे जाए तोरे सदिये के बतिये कह लेब, नहीं तो रणगू रह जाबा ऐसे जिंदगी भर तू। हाँ, तू मेहरा आदमी है, तू बस वही अपने जुगाड़ में हमार जुगाड़ बनवे के चक्कर में आपन जुगाड़ बनवे लग रहा है तू। तुहके लागत है ना कैसे, लेकिन ऐसन कौनो बात ना। अब ई बताओ, केस बताए है 10 लाख कमाई थे और 6000 बचाई थे, बाकी पैसों का करते? ए, आपस कहे रहे कि इतना बड़ा बड़ा फेंके जौने लपेट न पावे हो। अरे सरवा, इतना लंबा ना फेंके के रहा कि तू सोच न पावे उतना लंबा। फिर बाबू होए कि नहीं होए? हमके तो लागत यही दुआएं तेरे अड़गू रह गया बेकार। का बाबू? का बाबू का करते हैं सरऊ? बोलाई थे तो गोली खेलत हैं, जाके कंचा लड़ावत हैं। अब आई हन कहत हन का बाबू? मतलब हमार बियाह ना करबा तू? टाइम सारे रड़ुए रह जाबे अब। अब गब देख के 10 लाख बताए है तै, अब तो हमें लागत तै रड़ुए रह जाबे। अब हम लव मैरिज करब। अब हम अपने मन के दुल्हन हेरब। अब हम बाबू तोहसी ने लखब। तोके कौनो करिए, एक तो तोर नाम गोबर बा, अब तो सारे गोबर है सब के। भाग ये, भाग नहीं मार देब गोजी खींच के तो। तोहसी निके है। हाँ। तोरे नाड़ा ओसी बढ़िया बा हमार पैंटो अब। नाड़ा सरक गया बा, तो वहाँ लठी गढ़ी चाप देब तोहरे। जितने तोहार कुर्तवा, चप्पलवा, उ पजामवा हो, उतने के हमार लोअरवा हो। जानेंगे बाबू हो। क्या सरक गया तू, हट बाबू गया। है, इज्जत करत है। नमक हराम पेड़ का नहीं थे। पता नहीं काव काव बतियाने नोसी, पता ना उ तैयार भा कि नहीं भे। दे अपने देखुआरे से बतियाए ले, तोहार कौनो काम ना बाटे। तू जा। अउबे जिनकी है वहाँ। धीरे धीरे जा। तू समधनी चक्कर पड़ा है का हमार बियाह कर अरे, जाया जिन तू। जाया जिन सरऊ। जाबे हम। जाया जिन। जा, हमार मुँह धो, नहाए।